का रे कलुआ, सुबेरवे से दतुइन के बैठा गुहरित है, कुछ चाय पानी नाहीं मिली का? बड़के बप्पा, अब हमहू है सोचित है कि का बात है, ई जून होइ गए, वही चाय नाश्ता कुछ नाहीं देखाई पड़ा। बड़की अम्मा जब से आई है ना, तब से ही दीदी बहिनी के रमझल्ला मगन है। यही के नाते हम जल्दी आइत नाहीं और ना आवे दीत है। बैठा इनके दुआर रखाओ, हाँ, खाना पाना पूछइए ने अपना, पता नहीं कहाँ गायब ही। चहवा पिए, का बड़बड़ात हौ? का बड़बड़ाइत है? सुबेरवे से यार ठंडी के मारे उंघाई नाहीं लाग, 5 बजे जाग गए ना, तब से गुरगुरात रहे, जौन कथरिया से रजाई दे दिए हुए हैं। अब ओकरे बाद में हियाँ उठे न 6 बजे, तो अमरूदे में से तूरे न डारी, तो किहे न ओकर दतुइन कूच काच के कैसो। अब बैठा गोरित है, कुछ चाय पानी मिली कि नाहीं मिली, का होई? हाँ, कलुआ अलगे परेशान है बेचारा। एक बात बताई दी, तोहर ही नाई बैठ गई, पहुनाई नाई करे के रहत है। जानियो, बड़े भिनौखा उठन बाटे, वहाँ दुआरा मुहारा बहारेन, घारी चन्नी बहारेन, गोबर काच के बहारेन, ओकर बाद गएन नहायन, और फट से ती गएन चाय बनायन है। तने तोहरे बैठे बैठे वहाँ बतकही आवत है। तो ई जंगरा के नैहर में बाढ़त है, ससुररिया में काहे नहीं जंगरा बाढ़त है कि सुबह उठ के ऐसे चेत लियो है? तो सुबह उठ के तो हमें हड़कावत है, उठ के सुबेरे हम कुल कही थे, अपना परी रहत है सात घड़ी। यार, ये से अच्छा यहीं रहा यार, ये अच्छा है, कम से कम हमें तो नहीं कमवा करे के पड़ी। एक बात बता दी झिनकू बप्पा, नौटंकी तो किहो भर ना। अबे अम्मा से कही थे कि अम्मा हमें जाए दो, बड़ी जरूरी है, और जब अगर तू बीच में बतंगड़ किहो तो फिर जान लियो घरे चलब ना, चाहे भले हफ्ता भर बाद चली, तो तोहार खैर नाई है। अब देखो भाई, अम्मा हमें जो एको दाई कहीं रुक जाओ, अभी ना जाओ, तो हम तो कही थे भाई हमें कोनो काम ना है जाए का, जय दिन कहो अम्मा तय दिन रुका रही। यही से तोहरे ऊपर हमार देहिया जरत है, यही से। तू कम खराब आदमी नाई हो। जाओ अम्मा कहिहैं, ठीक है, हमसे अम्मा कहिन तो हम कहेन अब देखो अम्मा उन्हें बहुत काम है। और जाओ अम्मा तुमसे कहिहैं तो तू कह दियो कि नाई अम्मा चले दियो, बहुत जरूरी काम है, कुल बिलान जात है, यहाँ सब अटर मटर बोए दीस गाँव में, यहाँ हथियाए दीस, हमार बुआवा हथियावा नाई है। और हमें जो कहिहैं कि अच्छा बहिनी जी का छोड़ दियो, तो ये कह दियो कि नाई अम्मा एको मिनट का टाइम नाई है, यनही बिना तो घर बिलाई जाई। का बात है हो? अब की तोहर नैहरवा मना नाई लागत है, नाई जाए के नाई कहत रहे हो। हे दोष नाई है तोहरे का अब की? बहुत तोहरे बतकही आवत है, हे दोष नाई है, हे दोष नाई है। अब जौन सखी सहेला रही हमार, तौन सब अपने अपने घरे हैं। यहाँ तोहरी नाई जनासा छाई लेती आई कहिया कि जाए के नाम न लिया। अहे कलुआ सुन, और तुहू सुन लियो, चाय पियो और जाए के बाटे नाश्ता तैयार करवाई थे फटाक से ती अंदर से, और लेके आई थे खाओ। ठीक है बड़की अम्मा। अच्छा चलो, चाय खाली पीन जाए। अरे, ई कलुआ हमार ताबीज कस परा है रे, चहिया में के डारा है? अरे बप्पा, ई तो हमरहू वाले में डारा है, हो देखो लटकत है। यार कलुआ, एकर मतलब का हो सकत है? ऐसन तो नाई कुछ दुआ भभूत कराए दिए हुए और ताबीज डार दिस कि पी लीन जाए और कुल भस्मा हो जाई। अरे बड़किया बप्पा, कवन अबही बसमा नाई हो? ई एका खातिर कुछ और जुगाड़ के होइहैं। तै सही कहे, हमरे तोरे में कई चीज कॉमन है और शायद ये वही के जुगाड़ कउनो बाबा से करवाए होइहैं। हम बाहर चला जावा करी थे पुरबहा को टहरे घूमे, और तै सारे फुलगेनवा को ओरिया चला जाती। हमें लागत है कुछ ऐसे है कि मन उचाट हो जाए, कहूँ और लागे ना, और खाली घर ही रहा जाए, ऐसे कुछ वही दुआ भभूत में। अरे बाप रे, तब तो हम चाय न पियब, नहीं तो फुलगेनवा हमरे रोए रोए मर जाई। एक काम कर कलुआ, यनकै चाल एनही पे उल्टा कइ दीन जाए। डखुरहवा सार जौन आवत नाई है, वही कहिया बोलाओ, वही लाओ पियाई दीन जाए दोनों चहिया। अरे जीजा, चहिया नाई पियो, वैसे धरा है सराई जाई। अरे भैया दुम्मन, हमार लाल, हमार कलिया, हमार पुल्लू, हमार टुल्लू, ऐसा है ना, आई गयो बड़े मौके पे आई गयो। सुबह सुबह चाय पिए का आदत ही नाई है ना, दरअसल खाना वाना खाए के बाद चाय पीन जात है हमरे सब। तो एक काम कर भैया ना, तू नुकसान हो जाए, तू ही पी लो चहिया। सही जीजा। हाँ, हाँ मामा, हमरो वाला पी लो, हमरो आदत ही नाई है चाय वाय पिए का। ठीक है, हम ही चली थे पी लिए थे। चली थे डबल रोटी से बोर बोर खाई ली थे। अरे, पी भयो, कपा का किहो? हम तो आए हैं कपा उठावे। तू कपा उठावे आए रही हो कि हमरे सबके ऊपर असर देखे आए रही हो अपने तबीजिया के? कम चालाक नाई है हमरे सब, तोरे भवे पियाई दीन दोनों चहिया। ताबीज डाल के भेजे रही हो ना, हैं? आही रे मोरी माई, जाओ हैजा कटऊ। अरे हमरे माई मारे मोह के लइके आ रही टी बैग रहाऊ। ठीक है कि पहुना खाए खरती लइके आई थे का पहुने के स्पेशली दिहाओ कि का अपने हिसाब से कड़ा और मध्यम कह सके चाहवा। आय? ई का हो, टी बैग का होत है? जाओ भला भे नहीं कहे। अरे टेरनवा में देखते हो नाहीं कि दइ दिया थिन अपने हिसाबे, मनई अपन कड़ी चाय पत्ती पिया चाहत है कि मध्यम पिया चाहत है, अपने हिसाबे बनाए लिए। जाओ भला भे नहीं कहे। अरे जे सुनी तोहरे बारे में त काव कही भला। हाय रे किस्मत, हाय रे किस्मत, 2 घंटा अगोरे चाय आए रहा, वो देखो वो वापस कर दिया गया। अच्छा एक काम करो यार, फिर से भेज दो, फिर से भेज दो, देखी कैसा लागत है। नाही नाही, वो दुई ठू रहा, अब नाही, अब खतम होइ गए, अब खाना बनत हो का खाओ। अरे बप्पा, 2 घंटा खाना अगोरे तो मरी जाब। बड़की अम्मा एक काम करो, ये नहीं के जौन कह पाओ तो करो, हमें ना इतना भूख हुआ हो। बासी रोटी वोटी धरे हो तो नून वून लगा दे दो, खाई लेई हम। अब आराम से ही खटिया पहरी। नाही भैया, यहाँ बासी नाही धरा रहत है, यहाँ बासी भैंसी उसी दे दी जात है। यार, तब तो कुल बड़ा गड़बड़ है। नजदीके कौनो चाय पानी की दुकानो नाई है यहाँ। कैसे का यार, तो भूखन मर जाए परी। एक काम करो ना बप्पा, यहाँ रहे वाला प्लान कैंसिल करो, भाग के चलो अपने घरे, नहीं तो 4 दिन रह जावा जाई ना, तो अधियाई जावा जाई। अरे कलुआ, सही कहत है। ए झिनकू मम्मी, जाओ देखो यार, कुछ नेग वेग के बात कइ लो, ना हुआ फ्रिजिया ले लियो ना, अपने घरा ना ये लिए चली, लादे चली कौनो विधे, और नेगवा कुछ तो देबे करे, कुछ नगद ले लियो। फ्रिजिया नहीं, अब तुम्हें एक ठू कमरवा लदाई दे, जाने? तू ही एक ठू हो अकेल, जौन जिंदगी भर तू ही लादी लादी दिए, मैं ठुअर दीहिन। का लदाई दिए थी, हैं? दिए के नाव पर एक ठू तुहे दे दीन, वह मान ले कि सबसे ज्यादा हमें दीन है, और तो नाई कुछ हुआ है। एक बात बताई दी, हम तहार तारीफ करत घूमित है कि हमरे झिनकू बप्पा लालची नहीं, लालची नहीं है। आ तू हो चकर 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 फ्रिजिया दे दो, हऊ दे दो, हई दे दो, रुपया दे दो, भैंसिया दे दो, गड़िया दे दो, दुनिया के बात कही आवत है तोहरे। यार, तारीफे करे के रहा त तू उल्टी तारीफ का करे कह दियो? तारीफे करे के रहा, तू कहत रहा कि हमरे झिनकू बप्पा जतने पाई हैं उतने खुश रहत है, फ्रिज पाई हैं और खुश रही हैं, मोटरसाइकिल दे दो और खुश रही हैं, और जौन हो तौन दे दो और खुश रही हैं, तू ई मेर बतुआए के चाहत रहा। एक बात बताई दी, लेक नाई तो ढाका से मुँह बाया हो, ई दे दिए, वो दे दिए, वो दे दिए, वो दे दिए। अब ई बताओ अपने बहिनिया तू कितना लदाई दिया थो, कितना लदाई दिया थो? अब वैसे बावा हरदम मांगे कि हमई चाहिए, मऊ चाहिए, मई दे दो, मऊ दे दो, तुहैं कैसे लागी? नहीं तो हमसे मांग लिए ना, हिम्मत हुए तो, हाँ, मारी गोड़ टूट जाए। अच्छा, अपने दाई मरबो गोड़ टूट जाए, हिम्मत नाई है, और दूसरे के दाई चला आवत हो मांगे। हे बड़के बप्पा, बड़ी बेइज्जती हुई जब चुपाई मार लियो, इतनी बड़ी बेइज्जती तो ना बर्दाश्त हुई। हाँ यार, तोरे सब लागत है सही है कहा थो। मांगे के दाई तो मुँह ढाका है सही, सभे बाय रहा था, लगभग सभे दमाद ऐसे हुई हैं, दुई चार छोड़े। लेक दाई कतना पाए रहे, कतना पाए रहे, और जब वह देख पाए तब दहेज, वो कहा था, "अरे, दहेज सब मांगा था, दहेज के विरोध हो जात है, दहेज के खिलाफ हो, ये लेक कोई तब नहीं के खिलाफ उलाफ होता है।" तब वो हो चाहिए भाई, सही है, चलो हम गलत रहेन यार, जौन मिल जाए खुशी से वह सही है।